अब मिलू नहीं। हाँ, जा निकल ले आप। आज के बाद ऐसा काम करा जिन। अरे पगले की। मतलब मेहनत मजदूरी कई के यार। इहूँ बहुत मेहनत लगत है भैया। हाँ ना ले। अबे ए, रुक साले, रुक। साला। हट जा, जा नहीं मारबो करब भाई, काम करे दे, बता देते ही तोका सबका। हटा हियाँ से। मोटे। हाँ। सारी तोका किस शायरी सुना यार? सुनावा यार, इस तो है ना दोनों जीव भी आले हैं, तो काम नहीं करे देता। कुत्ता मरा रजाई में, हाँ। मैं भी तेरी जुदाई में। अच्छा। हाथी नाली में बह नहीं सकती, हाँ। और मैं तेरे बिना रह नहीं सकती, मोटे। एक बात बताई, ढंग से बोला करा, मोटे मोटे हमेशा ना कहा करा। तू ना खवावत है, हमेशा जब देखा मोटे मोटे कहत रहत है। कहत है, आओ चला घूम ली। घूमे ना, हमरे बाबू का यहाँ जितना यहाँ पत्थर बिछा, उ, मतलब पड़ा है ना, इकट्ठा कर डावा। आज जात रहन गिन परेन यार, उनके गांठी में चोट लाग गया। तो पत्थर से ही? हाँ, ये पत्थरवा का तो लाग गया, तो हम कहे बिनिन ले अब। अरे यार, कहा कि आओ चला जिन्हें उल्लू बनावे के है। तू उड़े वाला? दिमाग, हाँ। हमारा दिमाग देखा तू बस आज। चला ठीक है। हाँ। कैंची वैंची ले ली ना, चमड़ा वमड़ा काटब तब खोल के देखा। अरे बस ना दिखाता है, मतलब बनाओ भी ना काटा है यार तू, मतलब हमरे ऑपरेशन कर देबे, हाँ? अरे तुहन तो कहा है कि हमारा दिमाग देखा। और चलबे कि नहीं? चला, हमारा फिर पाथर बिनवा के परे एक बार। हाँ, चला एक बार बिनवा दे बाबा। का भला उठे? रुका यार, तनिक एक नंबर कर ली तब। कतौ जाए को तो तोरे बार बार रास्ता में इहे लागत रहत। इनका हम छोड़ के भागिन जाए का? हाँ, जब देखा तब नौटंकी करत रहत। क्यों रे? क्यों रे? कहो गणई, हाँ। गाड़ी स्टार्ट ना होती है, वो तो है काहे का? अरे यार, ना होती है, तनिक करबे का स्टार्ट? लावा यार, 20 साल के एक्सपीरियंस है, जौन गाड़ी में स्टार्ट कर दे। कर दे भाई। का बता का यार? का? कौन गाड़ी है यार? गाड़िया लागत है तो खचाड़ा हो गया है। खचाड़ा ना है तो अंदर ताकत के ना, अबे तक थमाइन गलित बगल हुआ। रुका, रुका, कही देबे यार, एक्सपीरियंस। यार भैया, होइ ना पाई गाड़ी। तो भैया, स्टार्ट ना होती है का? नहीं यार। अरे यार भैया, चाबिया लगाउबे तो स्टार्ट होए ना। चाबी ना लगाया तो का हमका देता गाड़ी स्टार्ट करे के? एक से एक पागल है। का हम जानते रहे का? तो तो कहा कैसे कैसे आदमी है। चला, कई ले आवत। कहो, ऐसे काहे स्टार्ट करवावत रहे तू? अरे, वह कहे कि हमरे 20 साल के एक्सपीरियंस है, लाओ, कह देता है स्टार्ट। चलो, ठीक है। अब हमका का पता, चाबी निकाल के लेके गया। हम तो कहे रोज रोज तू जानता, जहाँ जाता है, थोड़े लागिन जात, हम कहते तो छोड़ के भाग जाइए। अच्छा, छोड़ के भागे के प्लान में रहा तू। चला जल्दी लौट के बाजार से। हाँ बाबू, नाही तो यार, अरे यार, तोका बतावे के चाही कि तोहरी खातिर आधी रात हम परेशान रहब। हाँ, हाँ, तो का बा, मिलू नाही? ए पागल राम, तेरी चंदू लगी, हमार मोबाइल लइके भागा। एका नहीं जानता कितना बड़ा फराड है। अरे जा, तोका छान ले, चाहे जौने दुनिया में रहबे। ए लौंडिया, हम चोर न वही। तो के है? हम सीखत रहे कैसे छोर जात मोबाइल। अच्छा, मतलब तोका हमहिन मिले है? हाँ। हाँ, तो? कुछ नहीं। एका ना जानता तो, मतलब तोहरे बाप आई है? हम जान के, हम चोर न जान ला, सीखत रहे काका। अच्छा, सीखत रहे। हाँ, चलते हैं। वो का हम खुद जानत रहे कि मोबाइल लाइके हमरे हाथ में खुद देवे, तो हमरे घरे पहुँचोगे। हाँ, 10 दिन काका हम जाते हैं। हाँ, जा निकल ले आप। आज के बाद ऐसा काम करे जिन। अरे पगले की। अरे, ई तो सरवा हमरो बाप निकला। हमें पूरा मटेरियलवा निकाले, खाली खोल खोल देबा। ऐ सरवा कौन में गायब हो गई? अब का करी हम? और रास्ता में हो तो गाड़ी से खेद ले आई था। बतावा, अब अपने बब्बू से बतलाब का हो? हम इतना बढ़िया प्यारी प्यारी बकतही बतलात रहे, ऐसा मूड़ी सरवा मोबाइलिया लइके चला गा, कबर पकड़ाए दे। रहा बेटा, तोहका कौनो दिन पाई जाए ना, तो तोहका जवन मार मारब, बिना सरकारी अस्पताल पहुँचा दे, छोड़ब ना तोहका। टेंशन जिन लिहा। हमका मोबाइल खरीदे के पड़ जाए, दूसर चले, मुला हाथ गोड़ तोहार हम ले लेबै। अब एका का करबे करी बाबा? यार भाई। का बाबू? यार, हमका कुछ काम रहन तोसे। भैया, काम ना कर पाउब, गोड़ हाथ बहुत पिराता है। कोनो बात सुनावे क हो सुनावा। बात सुनावे के मतलब, हमका पैसे के बहुत जरूरत है। आ देखा भैया, पैसा हमरे ना है ना, बाकी और चाहे जौन बतावा। भैया, पैसे काम है और तू कोनो काम में लायक है ये ना। मतलब गोड़ पिराता जौन कहता है। हाँ, वो कहा तो जबान संभाल के बात करे, बता देते। हाँ, भाई, पैसा हो गए, दे देते। यार भैया, इहाँ पैसा ना है ना हमरे लगे, का बताई यार, पैसा बिना हम खुदे झंखत है इधर उधर। का करता फिर यार, पैसा ना दे सकत? का पैसा ना है तोरे पास? अरे यार, इतना गरमात का है, उधारो मांगत है वो रोज से। तो का यहाँ मजबूरी बतावे लागत है? ना यार, डायरेक्ट ना कर दे। आ गया हो। और का? का भाई हो? इनका कहाँ बैठा है यार तू? अरे यार, उधार मांगे आया, कब जिया, जीव तो खाए हम आए। कहो? हाँ। लेकिन साथे रहे के पड़े तो का उधार मांगे के जरूरत ही न होए, पैसा सगट हो जाबे। कौन काम हुआ अट्टे? अरे कमो, हमरे पास बहुत बड़ा दिमाग लगाए बाटे भाई। तो चला, हम सब काम कर भाई, पैसा के बहुत जरूरत है हमका। का हो मोटकाऊ? मोबाइल खरीदा का हो? खरीदे ना। पार्टी चाहिए फिर हमका दोस्त। सुना, पहले चुरा के लाए। फिर यार, इनके पेटे पचे ना भाई पानी की, सब चीज बता देता है। अरे यार, अब टीम में शामिल भा, बता देता ही जानता है। हैं? वहीं तिरावे पे एक्के मनई खड़ा होके बतलात रहन, हम सब जात रहे हैं। कहन देखा भाई, एका कैसे उल्लू बनाई गएन, ओके मोबाइलिया मार देहन। वो उल्टा 5 मिनट ना लग, 25,000 मोबाइल, 30,000 का मार दी। पकड़ाई गया ना, चपाई होई। स्विच ऑफ के बाटे। स्विच ऑफ ना, मतलब आजकल ट्रैकिंग वाला सिस्टम है। यार, तू बिजनेस में ही आ गया, नहीं दरार बोल। अच्छा, नहीं, चला, करब, करब, करब। अरे यार, रिस्क में तो अरे बात है, और का? करब भाई, सब करब, करब। हाँ, कहत ही? हाँ। अब कौन में चला जाए? अब के हम सोचते बड़ा प्लान बनाई का? हाँ यार, बना ले 4-5 करोड़ वाला, तुरंत जो ना करोड़पति बन के घरे बैठा जाए का हो। और का? पहले लाख वाला जुगाड़ करत, पहले फिर करोड़पति, फिर ओमा ढेर चीज के जरूरत पड़े, फिर समझे कि नहीं? ओमा केथा केथा जरूरत पड़े, बताओ, सब व्यवस्था होए। 2-4 लाख एक व्यवस्था कर दें, 2-4 लाख तू, 10-5 हजार हम। लावा जा। हम ना कह पाऊँ। ना, ये 5000 दे व्यवस्था करे, लाओ 5000 दे। अरे धीरे धीरे कमात रहा, हो गए ना। हाँ, तो पहले वो कहते, पहले स्टार्टिंग छोटे से कीन जाए, जैसे अब एक मोबाइल मारे, हाँ। अब की गाड़ी मार दीन जाए। बात सही कहता है यार, चढ़ाई भी ना, कम से कम चढ़ाई भी ना हो जाए। और ओकरे बाद फिर बड़ी गाड़ी मारे हो। अबे हमका पहले छोटा काम दे कोनो। इनका जानता है? हाँ। पैसा वाला काम दीन जाए, छोटा काम देने। दौड़ तो लेबे ना तू? हाँ, दौड़न तो बहुत आगे है यार, 400 मीटर का कहते नो? हाँ, हाँ, हाँ। का, वो बहुत तेज दौड़ है। मैराथन। हाँ, बहुत तेज मारी थे। तब ठीक है, फिर हमका रेसर के कामो रहन, काहे से हम दौड़ पाइत ना ज्यादा तेज, थक जाइत दौड़ित तो। अरे यार, ई तानिस का वही जान ला, 2 सेकंड पीछे हो गए ना, आर्मी में सिलेक्शन हो गया, तो ऐसा तेल ना लगाई थी उधार मांग के। चला ठीक है, आओ चली फिर, चला, चला, चली। चला काम पे चला, काम आगे चला। चल के समझावा जाए। चला। आवा। भैया, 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 भगवान के नाम पे कुछ दे जा। एक हफ्ता हो गया खाना खाए। अरे, एक हफ्ता हो गया यार भैया, कुछ कमाए खाए ले यार, उस तरह मतलब मेहनत मजदूरी कई के यार। इहू में बहुत मेहनत लगत भैया। पता नहीं कहाँ से यार तुसे। खाना ले। अबे ए, रुक साले, रुक। साला। गाड़ी हमार। ओ तेरी की, ई साला गाड़ी लेके भाग के भिखारी, और जो ना पैसा लेके। ए साला रुका, पुलिस का फोन लगाई, बताई हम। अबे ए, रुक साले, अबे साले, सब सारन मिला है। बतावा, हमार गाड़ी जौन आटे चोरा लेहन भिखारी। हाँ, मोबाइल चोरा लेहन। क्यों है भैया हियाँ? कहो, अब बतावा, हम जाई तो कैसे जाई? मूड तो होइ गया खराब। एक काम करी, पीछे पुलिस चौकी आ, हुआँ जाके पहले कंप्लेन लिखाई। कहो, तोहका पैसा के जरूरत है ना? हाँ। तू पैसा ले ले। हाँ। कहो, हाँ ना ला, तू मोबाइल ले ले, गाड़ी जरूरत हमका रही, गाड़ी चाबी दे दे। अरे यार, मेन गुरु हम आई ना। अरे, हम एक मोबाइल पहले से अब मारे ही ना, तो एक मोबाइल तू पाई गया अब। एकर मतलब गाड़ी ना देबे? गाड़ी फिर हम ले लेते हैं। अरे यार, गड़िया भैया रहे तो मान ला, अपने का बिजनेस में काम दे ना यार। देखा साले के, देखा, तुरंत बदला, तुरंत बदल गया। हम हुआँ चर्चा, हम कह रहे गाड़ी चले के जरूरत हमका है ना। ये तो हाँ, और का, हम बताए, हम फंसाए देबे, हम बताए देते हैं। अरे यार, तो हमारे पुरनकी ले लेना यार। अरे नहीं, पुरनकी तू इनका दे दे, मोबाइल ले ले, नहीं कि हमका दे दे। तो हम का पैदल चलब का? कौनो बात नहीं ना, जब फोन करबे आधी रात के लेके पहुंचब भाई। इन्हें के मतलब तुझे टीम में हमरे रहा लेना है। के पाँच भाई, 500 मिलत रहा ना, इतना मिला तो पैसवा जौन पाए हमका रहा। और चाहिए, इतना कम सुना, बावे। सुना, हाँ। हम तो ये कहा थे ना, ई मोबाइल बेचा, उ गाड़ी बेचा, हाँ, तू 100 ठो रुपया दे। हाँ, हाँ, सब इकट्ठा करके तीन तिहाई हिस्सा लागे। हाँ, बिल्कुल लागे। तब ई काम ना हो पाए, बताए रहे पहले से नियम कि जे जौन करे, उहे उतना ले। हाँ, समझे कि नहीं? हम जाते कंप्लेन लिखावे। अरे, ए, ए, कहाँ भैया? हाथ से बराबर किस्सा बक करा। ये बिना कहत रहे, दू जने ठीक है, तीन जने इनका पकड़ लिया तू। अरे, अब का करी, हम तो कहत ही। अरे, अगली बार फिर मारा जाए तो तू गाड़ी ले ले यार। ए, कुछ और ले लिए, फिर अगली बार मारा जाए तो ये ले हाँ, मिलबे ना करिस तो का ले लेबे? पता लगा अगली दार पकड़ गए तो। हाँ, अबकी बांट ला, जाना छुटो भी ना, कुछ पैसा रहे के चाहिए। और का? आज इन्हें सोचा है निगेटिव, तो फंस जावे जाए। बड़ा इंग्लिश आवे लाग बा। करिए चोरी। हाँ। दिमाग के सबसे ज्यादा चलत हमरे, ठीक है ना? अरे चला, वो तो कऊ जगह हम सब बचाई तो हाँ, दिमाग से ना मतलब है, काम करे से मतलब है। चला मिल जाए, परेशान जिन हो भाई, गड़िया में ओका सही जगह खड़ी की का है, चाबी अकेली नहीं बस। तो लाओ चाबिया हमरे रखा हाथे में। तो गड़िया ना बताओ तो कहाँ तू गड़िया पहुँच गया फिर? ये बात ये सही कहा। अरे रहा तो आपस में जाए ना कीन जाए, ठीक है ना? ठीक है, हो जे जौन पाए बा लाई ले। हाँ, ठीक है। ना, चलो। हमार काम बाटे। चला तोहका आगे पीछे दे दी जाए। ठीक है, चला।